ओ हम तो डाली रंगवा हो, हम तो डाली रंगवा हो, मारी के अब पिचकारी, बोला सारा रा रा हो, ओ बुआ सारा रा रा हो। तोहंगे रंग से नहुआई हो, तोहका रंग से नहुआई हो, हमर बुआ बाड़ू तू ही, बोला सारा रा रा ना। अरे का बताई बुआ, पहिला बार तो तोहरे साथे होली खेलित बाटे और रंग हम अच्छे से ना लगाई, तुमका एक बात बता दीत बाटन, हमका रंग उंग लगावे से ना रोके ना। अरे तो पहली बार होली खेलत दहिजरू पूत, तू आओ हम रंगे में डुबाई दियो, आओ, आओ, उठाए पाइबो तनी तू हम तू रंग लगावे वाला बड़का बना बाटे भाई, सबेर भय नहीं बाटे, खाना पीना बनाए नहीं, मार के रंग से एकदम नहुआई दिए बाटे। अरे हमको खाना पीना बनावे बाटे, चार ठो रात बात आवत बाटे घरा, भौजी अकेले कितना काम कैली, एका बता तनी तू हम। अरे ए कलुआ, परेशान ना त कर ढेर, ठीक बाटे? जा अपन गाँव में होली खेल। अब आए ओकरे बाद रंग फंग जितना लगावे को तो लगाई लिए। अरे भाई, खाना पीना बनावे जात बाटी, घर के काम बूत करे जात बाटी, दुनिया भर के काम पड़ा बाटे घरे। अब चार ठो रात बात आई है, बैठा काव खवाई होने, काव कही है? हाँ बताओ तनिस तो। हो रंग बरसै भीजै चुनर वाली, रंग बरसै, रंग बरसै भीगै चुनर वाली, रंग बरसै। अरे ए करठऊ, चला जात हो यहाँ से कि नाई जात बाटे तू? कि बलाई बड़की जिज्जी कहिया? अब्बा ये 2 मिनट में ये तारी, अब्बा ये हरकतिया ही बिगाड़ दी है। जो मेरे का तू करतूत करत बाटे हो ना, अब्बा जाने रहो वही लागे। मने चले दियो, हमरा लोग का खाना पीना बनाए लिए दियो। अब वही दुनिया भर का काम पड़ा बाटे। ओकरे बाद रंग फंग लगाओ, तो जितना लगावे खो, तुमके रोके बाटा रंग लगावे से ना। जाओ तब तक गाँव में ये खेल लियो अपन, दुनिया भर के लड़के बाटे खेले वाले। अरे ए चाची, हमार बात सुनो तनिस तो। रंग और भंग लगावे में जवन आनंद आवत है सुबह सुबह, उ दोपहरे में मजा नाई आवत है। यही के नाते हम सबेरे सबेरे लगाई दीत बाटेन रंग वंग, जानियो। और एक बात जवन तू एका कहत बाटे कि जाई गाँव में खेली, तो गाँव में ना खेले जाए का वजह है। मने कवन ऐसन वजह होई गया बाटे कि तू बाहर में होली खेले नाई जा सकत बाटे? सब दिन देखे थे लड़के आपन गाँव टोला मोहल्ला में यहाँ घूम घूम के होली खेलत है, रोड सेट पे जाए आवा है तकरे ऊपर रंग फेंकत है, आ तू घर ही में यहाँ खेलत बाटे हो। अरे बुआ, हम होलिया खेले गउँवा में एकरे नाते नाई जाइत है कि जब हम होलिया खेले जाइत है तो हमरे खिलाफ कुल गैंग बनाई लेत है और अकेले हम पड़ जाइत है और पटक के जवन बुरा रंग लगावत है कि करेठा तो हइये ही कल्लू एकदम से ना हम और करिया हो जाइत है। हमें कम से कम हफ्ता 10 दिन लाग जात है अपने ऊपर का रंग छुड़ावे खातिर। यही के नाते हम बाऊ जाब ना गाँव में होली खेले, गउँवे में ना जाबे हम, घर ही रह लेबू, ठीक बा। अरे तो कल्लू बाबू, तार करतूतिये वही मेर बाटे कि गाँव वाले गैंग ना बनाई है तो का करी है? जब अपना ही यार दोस्त के ऊपर रंग फेंक देबो, दूसरे के ऊपर नाई फेंकबो, तो लगाई है नाई तू है? ई बताओ हमें तो। अरे काकी, होली मइया यार दोस्त के ऊपर रंग नाई फेंक जात है, तो का दुश्मने के ऊपर रंग फेंक जात है? दुश्मने का रंग लगाई जात है? अब मान लियो यार दोस्त का लगाई देहन, तो यही मेर थोड़ी ना हुआ है कि ग्रुप बनाई लियो, ग्रुप बनाए के एक आदमी के ऊपर टूट पड़ो एकदम से ना। अरे हम ना जाब दादा, पिछले साल हम गए ना होली खेले, जवन मेर रंग लगाइन ना, का बतावे, कम से कम 15 दिन हमरे ऊपर का रंग नाई छूट रहा। अरे हो लियो, मोटका जिज्जी आवत बाटी, आवत है मोटका जिज्जी, अब तुम्हें बतावत है, रुको। अरे आवे दियो अम्मा के, हमरे पास जुगाड़ बहुत है, परेशान ना हुओ, लेकिन हम जाब नहीं, रंग फेंकब तो तोहरे ही लोगन के ऊपर फेंकबे हम, जाब नहीं। और मोटका जिज्जी आवत ही तोहरे अम्मा, मतलब हमरे, तब पकड़ ना पइहें हमें। अबहीं हमार कला देखेउ कहाँ बाटे, रुको। अरे ए भाभी, नीक करियो, नीक करियो जवन आई गए बाटे, ये समझाओ अपने बेटवा के, देखत बाटू कहाँ चढ़ के बैठा बाटे ऊपर। अबहीं तक निचवा रहा, रंग फेंकत रहा, हम कहे आवत बाटी भाभी, वह अब्बे तुम्हें बतावत बाटी, तो भाग के ऊपरा चढ़ गए, कहा था कि हमें पकड़ पइहें भला अम्मा, आज होली हुए, हम फेंकब रंग तोहरे ही सबके ऊपर फेंकबे, हम बाहरे न जाब होली खेले, समझाओ तनी सब का तो। अरे का हुए रे कलुआई, आय? ते का रंग फेंकत बाटे एकदम से ना? बहुत ते बौराई के बाटे। अरे अगर जो होली होली खेले के हुए तो बढ़िया से ना रंग वंग डाल अपने बुआ के ऊपर। काहे यही मेर डालत बाटे? सूखा सूखा देखात तो बाटी। अरे अम्मा, हम तो रंगई डाले खातिर पिचकरिया निकालन बाटे, लेकिन तो ये लोग का परपंच सुन के कहा थी अम्मा खाना बनावे के, हई करे के, ऊ करे के, चार ठो नाती बात यही है तो काव खइहे, काव पीहे। अरे हम्मे मायू रोक दी रंग डाले से ना। मने बताओ, पहिला बार अपने बुआ के साथे होली खेलित बाटे हम, और वह अपने मन से रंग न लगाए पाई। ई तो हमरे साथे नाइंसाफी है एकदम से ना, ना। और चाची के देखो कौन मेरे खड़ी बाटी। अरे वह न हुई, अपने ननदो के रंग नाई लगावत बाटी। मने बताओ, बहुत साफ सुथरी बनी बैठी है एकदम से ना। अरे का भाभी तू ही, मने बताओ, खाना पीना नाई बनावे के बाटे? अरे चार ठो नात बात अब्बे है, काव खइहे, काव पीहे एकदम से ना। तनी सा हम्मा ये का बताओ तो तू? अरे ए कलुआ, ए कलुआ, रहे दे, मुँहे पे आई, सीधा पड़ी मुँहे पे, ना मारे भैया, ना मारे। अरे काव कही, अब्बे कपड़ा लत्ता चेंज कइले, तब फिर ओकरे बाद रंग डाले, जौन डाले खोई, तो का वही नवे कपड़ा पहिने बाटी, वैसे जैसे आए बाटी तैसे। रहे दे भैया, रहे दे, ना डाले रंगा। अरे ए बच्ची, अरे जब मोटका इतने मन बढ़ावत बाटी, तो काहे नहीं तय छोटकी पतोहिया हमार मिलके दोनों मिली पटक कहिया ना रंग लगाई देत बाटू, का जैसे ना। देखत बाटी ये कौन मेर का अपने बेटवा का मन बढ़ावत बाटे? अपने बेटवा से तोका रंग लगवावत ही तो समझे नाहीं बतिया का? अरे एक चक्कर पटक ले जाबो तो इतना मोट के बाटी जन दूसरिया से है, उठिन न पइहैं। अरे ए लड़िका, तू नाहीं देखत बाटी, अरे कुछ बोलबू तू? काहे नाहीं कुछ बोलत बाटी? देखत ही कौन मेर के कहत बाटी अपने बेटवा से ना कि रंग डालो, रंग डालो। अरे आए बाटी बच्ची, अपन खाना पीना खाए लिए तो ओकरे बाद रंग डालती, इतना डाले खोत। होली खेले रघबीरा अवध में, होली खेले रघबीरा। ओ अरे होली खेले रघबीरा अवध में, होली खेले रघबीरा। आगे से रंग डालो बुआ जी, पीछे से रंग डालो, अपनी पिचकारी तुह पे संभारो। आगे से रंग डालूं बुआ जी, पीछे से रंग डालूं, अपनी पिचकारी तुझ पर ही मारूं। अरे ए भाभी, मानो हमार बतिया, बेटवा के अपने समझाए लियो, नाहीं तो अब अगर जो हम निकाल लेना अपन पिचकारी तो तू भागे गल्ली ना पाइबू, एक बात का ध्यान रख लियो। हम तोहरे बेटवा के नाहीं मारे जाबे, लगावे रंग जाबे, लगाइब तुमका लगाइब, एक बात का ध्यान रख लियो, बैठ के छोड़ाइबू एक हफ्ता तक का रंग, समझ जाओ एक बात तो। अरे भाई थोड़ा बहुत आराम कर लिए दियो, खाना पीना खाई लिए दियो, ओकरे बाद होली खेला जाई, होली खेले खातिर तो आए बाटी हम। अरे भागा भला बा बहिनी, तू जवन बात करत बाटी, मने का अपने बेटवा समझाए ली? तर त्योहार हुए, होली आए बाटे, बुआ हो तू पद बाटे लगावे, कहिया रंग लगावत बाटे। अब हमें सूते बैठाए वाली कौन बात बाटे? अरे खनवे तो खाए बाटे, रंगा लाग रही तो खनवा नाहीं खाई जी का? मने लगावत बा, लगावे दी बेचारे, कहिया ओकर मन बाटे, लगाए लिए दियो। तब ऐसन बात बाटे का भाभी, जब अपने बेटवा के मन तू इतना बढ़ावत बाटी तो रुका, अब हम काहे चुकी? रुका बस 2 मिनट में आई गए, हमहू बताई बाटन कि हम कौने लायक हई और का कह सकित बाटे। रुको, रुको ए भाभी, छोटकी भाभी, तू लाओ हरियन से निकारो, निकारो अपन हथियार न लगे इनके। का बात हो सकत बाटे? बड़ी कॉन्फिडेंस में गई बाटे नंदो। लागत बाटे पिचकारी उचकारी रंग वंग लावे गई बाटी का, और ऊपर फेंकी है रंग वंग का लागत बाटे। ऐसे हमें कुछ लागत बाटे बाबू। लियो भाभी लियो, यह चाहत रही तू ना कि हाँ ननदो हमरे टूट पर रंग लइके तोहरे ऊपर टूट पड़ी बाटे। लियो संभरो तू, अब देखी बाटे कहाँ भाग के जाती हू, गल्ली ना पैबू भागे खाती तू। जब तक तू एकदम से ना भटियारा ना बन जाबू ना, तुहें पहचान ना पावत हो, तब तक रंग लगावे के ना छोड़ब तू, तब तक ना छोड़ब हम। अरे कहो लड़िका, तुहू मिल गए बाटू ननद से ना कहा? अरे देवरान जेठान मिलके ननद का रंग लगावत ही, और मने बताओ उल्टा जमाना चल गए, देवरान और ननद मिलके जेठानी का रंग लगावे, कहाँ ई समय वाला बाटे, मने बताओ भैया हो। अरे लगाए लियो, लगाए लियो, कौनो बात नहीं भाई, तोहे दोनों जनी लगाए लियो हम, लेकिन अब जो हमारे नंबर आई ना, तो तोहरे लोग कोना कतरा नहीं बची छुपे खत्ती कि कहाँ छुपई। एक बात यो जान लियो, लगाए लियो जितना लगावे को हुए। हे देखो रामो राम प्रभु, हमरे अम्मा के मिलके इनके दोनों जनी रंग लगावत बाटी। अरे ई हिम्मत, ई मजाल, ए बूढ़ा, ए माई, ए, बहुत तू चिल्लात रही, अब कहाँ गई तू? काहे नहीं बोलत बाटी वहाँ? लगवाई लियो रंगवा, ए प्यारी भौजी, लगवाई लियो रंगवा, ए प्यारी भौजी, रंगवा लगाई तोके खूब चटकारे, छुटी न तोहरा दो चार दस दिन। अरे लगाई लियो, लगाई लियो, गाना गाओ, चाहे भजन गाओ, चाहे सोहर गाओ, चाहे जवन जियरा कहे तवन गाओ, लगाई लियो। अबहीं तोरे लोग के नंबर है लगावे के, लेकिन जब अब हमार नंबर आई लगावे वाला ना, तब पता लागी तोहरे लोग के कि हाँ, मटका के रंग लगाई कितना भारी पड़ गयो आटे हमें। अबहीं तो कौनो बात नहीं बा, लगाओ, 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 कायदे से लगाओ, अच्छे से देखो, खत्म ना हो जाए कहूँ। अरे ए भाभी, गल्लो रंग पड़ा है, गल्लो बाल्टी भर भर, खत्म हुए वाला नहीं है, परेशान ना हो ओकरे लिए तू। अरे तो भैया बाबू बहिनी, ये लोग का रंग नहीं खत्म होई का? खत्म होई जो, फिर ओकरे बाद आपन नंबर लेके हम मिलित बा तोहरे लोग से ना। तो ई वीडियो अगर जो अच्छा लगा हो तो कमेंट करके बताओ जाए, चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में जौन बेल आइकन घंटी होई, वहू का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।